हे ललका, तहार दुल्हवा फोन वोन किहिस कि नाई? अरे मने हमार देवरवा हो, तू तो कहत रही रिसियाइल बाड़ू, फोनो वोन नाई किहल रिउ। कहीं मारे पूछी ते करे कि नाई हमार देवरू फोन? अ ना किहे हो तो बताओ, उनका कनवा पकड़ खींच ली हम। हाँ ललका, बिहनी तो पूरे कापा चका है रिसियान है उ। मुला काहे तना रिसियाए जालू? हैं, तना झगड़ा करत हू? बाहर देश रहा ने, दुबई उबई, वतना नहीं लड़े के चाही। अरे जिज्जी, तो काहे ना लड़ी हम उनसे? उनसे ही हड्डी कटऊ से ही हम कहे रहन कि हमरे ई बैंकवा में ई पैसा लगाए दिहो, अब हम ई अटमा से ई निकाल लेब। ई बहिनी, अटमा का होला हो? हमरे तो ये हम अटमा देबे नहीं कीन है हो। ई अटमा का होला? अरे दखिनहा, अटमा नहीं, एटीएम बोलत है, एटीएम। अरे वो का जानी कस मशीन रहा थी, तो धइके वही पर कार्डवा खुरुच दिए थिन और निचवा से खत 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 रुपयवा निकलत है बहिनी। अरे हम परुका अपने भैया के घरे गए रहन राखौनी बांधे, तो हमरे भैया मने कहिन कि हे बच्ची, तै यहीं खड़ी रहू, पैसा नहीं लेके आन ह, और बे यही मा से निकाली थे। तो हम सोचेन भला बे नहीं कई मशीनिया मा से कैसे पैसवा निकली। तब गए बहिनी भैया हमरे, और ऐसे कार्डवा घुरुएसिन और निचवा से खट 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 500वा, 200वा, 100 रुपया के नोटिया खट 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 निकली बहिनी। तब हम पूछा मुला भैया से, ई कवन चीज आ है, ये मा से पैसा निकलत है? तो कहिन ऐसे नहीं निकलत है, ये बहिनी एटीएम कार्ड होवाए, जब खतवा में पैसवा केहू डारे रहत है तो यही बना से निकलत है। फुरे हो जीजी, रामू दे। हाँ भतरा काटिन राम दे फुरे। यही बैठ के ही भतारन के बात करो, काम काज ना करो। फरा बनावे कहन है तो जुग बीत जाई पर फरा ना बनी। हाँ, लागत है होलिया तक फरवा बनी, बस वही दिन खाए के, ओकरे बाद में फरा नहीं खाए के। छीमी भरी तूर के लेके आ रहे, कहन छीमी भर के फरा बनाई दियो, तो ये मार बहनी पोवा थी भतार काटिन। अरे अम्मा, काहे बोलत आटिउ, फरवा बन गया है। तो मोटका नहीं के फरवा बन गया है, तो जाओ लहसुनवा में पैरा डाई आओ। और उनके भुटाले का माई कहत रही कि लहसुनवा में जब पैरवा डाई दियो तो लहसुनवा का अड़िया बड़ी बड़ी होत है, लहसुनवा का जवो बड़ा बड़ा होत है। जाओ तीनों जनी अब चली जाओ, बनाए दियो है, हम परस खाए ले, परस खवाए दे तोरे बुढ़ऊ का बनवारी का। अब तीनों जनी चली जाओ संझे से खेते और पूरे लहसुन के खेते में पैरा पारी आओ, जानी कि नहीं? हे जीजी, चलो हाली से चला जाए लहसुन के खेते में, वहीं बैठ के बतुआओ जाई, चकल्लस करा जाई। लुआना चमाइन के बिटिया जइहैं खेते में चकल्लस करिहैं भतार फूकिन कहूँ का। अब जाए कमवा कइके आयु, हम आइब खाए पी के खेतवा देखे। देखन जो चकल्लस कर, तो वहीं लेके सोटा सोटी आइब तूने जनी का। जा, भतार काटिन कहूँ का। चलो, खेते में ही बैठा बतुआओ जाई। अरे, हम कलिए मनइवन से कहि के पैरा पलवाए हैं, रातों रात पैरा पलवाए हैं। अब चलो, आराम से 2-3 घंटा ही खेते में गश्त करा जाई। फुरे हो जीजी, हाँ, रामो राम देवा दे पैरवा पाला है। अरे जीजी, तुहूँ बड़ी कमाल के चीज है यो। जीजी, तुहूँ कमाल बाड़ू, बड़ी में विशाल बाड़ू हो। ये वाला गनवा गावे के मना कहत है। अच्छा ललका, तू बात ज्यादा गनवा ना गाओ, है ना? तो चलो बैठा जाए, बतुआवा जाए। अरे चलो जीजी ना, लहसुनवा के ताई बैठ के तनी बा पैरवा में हथवा हथवा लगाए लेवा जाए, नहीं तो बूढ़ा कहिहैं का करत रहू, माटी वाटी लाग जाए। चलो वहीं बैठा जाए लहसुनवा जरिया के। मने कहावत कहाला, ना सौ पढ़ी ना एक प्रताप गढ़ी। हे जीजी, एसो लगन भदरान है ई, आ कौनो बियाहे तनी गारी गौती तो मजा आई जात। ठीक है, आटे गाय दी थे, सुन लियो भतार काटू लोग, तोहरे लोग के तो कुछ आवत नहीं, मुंह में ढीठी पड़ी है। अच्छा बताओ, गारी मा ननद का गरियाई कि बरतियन भर का गरियाई? ये जीजी, बरतिये भर का गरियाओ। आए हैं बड़े हीरो बराती साले, आए हैं बड़े हीरो बराती साले, सब बराती हैं छोटे छोटे, सब बराती हैं छोटे छोटे, जैसे मुर्गी के अंडे बराती साले। आए हैं बड़े हीरो बराती साले। सब बराती हैं लंबे लंबे, सब बराती हैं लंबे लंबे, जैसे बिजली के खंभे बराती साले। आए हैं बड़े हीरो बराती साले, आए हैं बड़े हीरो बराती साले।